योगी बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद। गूंज रहा है एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। गूंज रहा है एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। कांग्रेस पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद। सोनिया गांधी जिंदाबाद, जिंदाबाद। सोनिया गांधी जिंदाबाद, जिंदाबाद। थका लाग गया ना? हाँ, बहुत जोर से पियास लाग बा भाई। आओ चलो, कहूँ बैठ के पानी पी जाए। हाँ। आज काम होइ गवा लगभग। हाँ। राहुल गांधी जिंदाबाद, जिंदाबाद। छोड़ो यार, जिंदाबाद, थक गए यार। अब कहूँ पानी वानी पिया जाए पहले। हाँ, चलो यार, तू कनिया बा, चलो हम पी लेंगे। आओ। अंकित भैया। हाँ। काम आज के होइ गवा लगभग। हाँ, जितना पैसा मिला रहा, हाँ, अबे दुई गाँव बाकी बा। उतना मेहनताना कइ दिया गया भाई। दुई गाँव बाकी बा, अबे निपटा दीजिए। हाँ। भैया, हमें चले दियो, नेवता बहुत बाटे, बराती जाए बा, कार्यालय से हमार पैसवा ले आयो। ठीक है, जाओ। भैया, चले। चलो, चलो। चली भैया, पैसवा ले आयो लेकिन। हाँ, हाँ। ठीक, जाओ, जाओ। ए भैया, वो बीजेपी वाले बैठा हैं। बीजेपी वाले? हाँ, बीजेपी वाले बैठे हैं। अब देखा जाए, बातचीत कीन जाए। हाँ, और इसे बीड़ी तमाकू हमहू तुमके लीन जी। हाँ, हाँ, चलो। अरे बब्बू भैया, तू? तिवारी भैया। नमस्कार, नमस्कार। भैया। हाल चाल है? बढ़िया भैया, बढ़िया भैया। गए रहो दो चार गाँव कि ना है? गएन भैया, दो चार गाँव। जुआपुर गौरा फाइनल कइ दिया। हाँ। हम कहेन भैया के आए हमरे एरिया में बैठा है, तो नगीचे आन तो जाएन बब्बू भैया हुए, अंकित भैया हुए। ऐसे बैठ गए, थोड़ा छाँह देखे ना। हमें पता रहा तू छाँह था। अरे घुसकबो यार, बैठे दियो हूँ भैया। कौने गाँव जाता हो अब? जुगवापुर गौरा फाइनल के आन भाई। हाँ। वही तरसाम पुरवा और संजय गंज बचा बा, वही मिलबे भाई। चलो बढ़िया बा, हमहू से नहीं गौरा जाबे हन, जुगवापुर जहाँ लौटा हो। गौरा म तो भाई तोहार गढ़ बा भाई। हाँ? गवा रहन। एक तरफा पूरा बीजेपी बा। बीजेपी वाले हैं भैया। हाँ, पूछो बा। लहर जौन है भैया, तोहरन सबका है, वही कमल के फूल। अरे नहीं यार, हम नहीं माने थे। हाँ। अरे संजय गंज गवा रहन, हाँ। सब कहते पंजई देबे हम। देखो, कहूँ पंजा बा, कहूँ साइकिल बा हो, कहूँ भाजपा बाटे, ई कमल के फुलवा। ओ, थोड़ा बढ़ाए लिहो, बढ़ाए बनायो। हाँ, बढ़ाए बनाए ली थन, चून है ना, तिवारी चून दियो तो होत नहीं। दियो चून। हम जाइत भैया, जेके मन कहा तहाँ जे दिए वोट, हमसे उसे मतलब नहीं रहा। वह काम अपनो बा हो। हाँ, हमसे मतलब अतना रहत है कि सवेरे जाओ कार्यालय पर, 300 रुपया पट्ट से लियो, एक बंडल, एक बीड़ी माचिस। 300? 300 दिए थे, हाँ। और हम कम दिए थे का? कम? तो अरे भैया बताओ इनका। काल से तू आओ हमरे साथे, ठीक बा? 400 रुपया प्लस नाश्ता का 50 रुपया अलग से। भैया सुभाष, हाँ। चाहे बीजेपी हुए, चाहे कांग्रेस हुए, चाहे वो हाथी हो, चाहे साइकिल, हर पार्टी में अपन प्रचार है। जहाँ कहो तहाँ लगवा दी, पैसा पाओ बढ़िया। पहले हम साइकिल में रहन है। साइकिल में 2-3 दिन गए, वोट वोट मांगेन, संजय के पैसा नहीं दीन, हम कहन छोड़ो। अच्छा, ये साइकिल से एक जने हमारे मित्र कहत रहे हो हाँ। कि चलो 400 रुपया दउबे और संझा के अद्धा वही दारू, दारू। हाँ, मिलत है, मिलत। हाँ, तो ओका दउबे। लेकिन जैसे खाए पिए वाले आदमी हो जाए, हम खाए पिए वाले में ही रहे भैया। यही 10 दिन के सहा लग बाय, जितना कमाए पाओ कमाओ, ओकरे बाद सारे के पूछे आवत है हमें तुम्हें। सही कहे तिवारी भैया, हाँ। बहुत सही कहे हो। नंबर एक अब के बात पूछे ही हैं। और का? हम तो वैसे बेरोजगार रहबे फिर। सही। तू लेबो? ला दे दियो निक्की भे। खाए पिए रहो यार, ई चुनाव ना अपने जगह बा, पार्टी बंदी है। हमें तुम्हें का करे, हमें तुम्हें तो अपन उल्लू सीधा करे के है। और का? हाँ, नेता न कोई, वो जीते हैं, वो अपने घरे, वो अपने दुआरे। हाँ। लर मारी मटी हम तू, खोपड़ी हलबू, खोपड़ी फुअर ली। वो तो बात तोहार सही बा भैया। हाँ। अब तू आपस को बता दे, क्यों बतायो ना? दोपहर तक हम हाथी के पर्चा चपकावा। आज? आज। वो कहियो कहियो हो जात है, 500 रुपया उधर ऐठे। झिटके हो भाई। झिटक दिया। वाह। ओए, दोपहर के बाद बीजेपी। अब जाके कार्यालय फिर 500 रुपया झिटकब। मतलब तो हो डबल 1000 रुपया बनावत हो एक दिन के। अंकित भैया का हो गई, 10 दिन के सहालक बा, हम कमाए लिया। बतिया सही बा यार, हे कौनो जुगाड़ हमरो लगाओ यार। दुई दाईं जौन मिलत है, एक ठी हाथी से मिल जाए, एक ठी कमलो से मिल जाए, एक ठी पंजो से मिल जाए। पंजा में मुँह से जोड़ाए दी, आपो सबका पंजा में, हाँ, आपो हाँ। जाओ, कह दियो। जुगाड़ लगाओ यार कौनो, हे जाने हो, तिवारी? बताई। हाँ। काल सुबेरे तुम्हरे कार्यालय पाओ और हाँ। टोपी ओपी लेके ना आयो। तहार नाव लिखवा दी। अच्छा। दोपहरे तक तू ई फूल वाला बात किहो सबसे। हाँ। हाँ, और दोपहरे के बाद फिर ई पंजा वाला बात किहो। हाँ यार, ये काम तो हाँ ठीक है। जैसे चार पांच गांव घूमेन, तो एक चीज हमें दिमाग में आवा। हाँ। साइकिल जीते अब की। साइकिल? हाँ, जीत गई है। अरे सब कहाथे यार, अब देखो काहे ना जीते भैया। उ रिफाइंड देत बा, 1 किलो चना देत बा और राशन देत बा, 2000 रुपया देत बा, मेहररुअन का 500 रुपया खाता में देत बा। अब की साइकिल जीत जाए भैया, वो कौन सरकार है, सपा, वही जीते अब की। अरे वो फूल आ यार, कमल के फूल आए, वो देत बा। फूल आए? और का जौन बाबा है, वही देत है। ये वाला? यही तो यार। अच्छा, तू जवान। अब हमें नहीं पता रहा भैया। तो सुभाष भैया, हाँ? अब की तू अपन ओटा केका देबो? ओटवा के यार का बताई यार, कौनो सारे काबिल है नहीं, सब भ्रष्ट है सब। अब हम केहू मूड उड नहीं बनाए हैं, केका दी? वह हाल अपनो बा। वही लास्ट में जाबे, जहाँ मन कहे उंगली टीप दिया, बस होएगा वोट। और हम तो ये कहे भैया ना, जैसे जौन चाहे जे हुए अपने मतलब क्षेत्र के, हाँ, हाँ। वोट ओका दिए के चाही जे मतलब विकास उकास करे। हाँ। ना? हाँ, बस वही विकास पे जे विकास करे वही वोट वही दिए के बस, चाही। हाँ। जात धर्म पे ना दिए के चाही। हाँ, जात धर्म का हो यार, हमें तुम्हें बैठ के साथे खाना पीना खाए के जात धर्म का हो। ये भैया, वोटे के टाइम आपस में लड़ाई ना करे के चाही। ना, नेता सारे लड़त है कब हो? कि भैया हम कौनो पार्टी को वोटवे न दिए भाई, केहू के न दिए भाई। अरे यार पागल हो का? यही तो अधिकार मिलत है सरकार बनावे बिगाड़े के। वोट दिए जरूर जाओ, जेका मन कहे तोहार तेका दिहो, जे विकास करे वही वोट दिहो। ठीक बा भैया फिर। हाँ। दे दीजिए वोटवा। हाँ, वोट दिहो भैया, और सबके दवायो अपने घर ही भर के। हाँ, हाँ, ठीक है भैया, हाँ, ठीक है। टोला मोहल्ला।